हेलो फ्रेंड, आप सब कैसे हैं? घूंघट वाली 960 में आप सबके हार्दिक स्वागत बा, तहे दिल से स्वागत बा। और आप सब कैसे हैं? उम्मीद करी था अच्छे होही, आप सबके दुआ आशीर्वाद से हमहूँ अच्छे ही। तो फ्रेंड, सुबह के 11 बजे वाला हैं और किनके किनके यहाँ घाम निकर के कमेंट करके जरूर बताई। आज तो बहुत ज़्यादा कोहरा रहा, देखे हमरे गाँव के नज़ारा अभी तक अच्छे से दिखात नाहीं कुछ। देखा, और आसमान में चिड़िया उड़िया उड़ रही हैं। और देखा, सर्दी के मौसम में तो बहुत ही अच्छा लागत है। और आप सबके कैसन लागत है, बताइए जरूर। देखा, ई हमरे गाँव का, देखा, ई हमरे गाँव का नज़ारा है फ्रेंड। और आप सब कहाँ से हैं, कहाँ कहाँ से वीडियो देखत हैं हमार, जरूर बताइए। हम ये समय छते पे है फ्रेंड, और नहाए धोए के हम तैयार होइ गए, खाना वाना बनत है। और आज सब खाएन ओन कि नाहीं। और देखे, हम अपने छते पे अपने देश के झंडा लगाए है, सब जने सैल्यूट करे, जय हिंद। जय हिंद जरूर बोली। तब देखे फ्रेंड, हमरे सबके यहाँ कितना अच्छा मौसम बा। देखे, चारों तरफ हरी हरी सरसों फुलान है। देखे बा, मोर दुआरे चुनत है। हमरे सबके मोर ओर बहुत आवत है। तब हम छते पर है फ्रेंड, अब जात है नीचे। अब आप सब खाना उना खाई लिहन कि नाहीं, बताइए जरूर। अब प्लीज हमरे चैनल के आगे बढ़ाई और हमरे ब्लॉग के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, कमेंट करी फ्रेंड। तबे हम ब्लॉग व्लॉग बनाई नाहीं पाई, तो पहली बार ब्लॉग चालू करे है। यह है हमार घर। देखा, ये हमार टूटा फूटा घर है और आप सब सपोर्ट करें बहुत ज़्यादा से ज़्यादा। हमहूँ अपन घर और व्यवस्था करी। देखें, ऐसे हमार घर है। तो फ्रेंड, आप सब कैसे हैं? अब आइए हम किचन में। ये हमार किचन है। देखा, यहाँ खाना बनता है। इनमें चावल लगाए है, इनमें दाल लगाए है, ये आलू काट के रखे है। तो आप सब सपोर्ट करी, आप सब सपोर्ट करी फ्रेंड। और आप सब कहाँ कहाँ से वीडियो हमार देखत हन, जरूर बताई। और अब हम वीडियो एंड करते हैं, हम ज़्यादा ब्लॉग अभी नाहीं बनाई पाए, आप सबके से ज़्यादा बात नाहीं कर पाए, तब शुरू करे है, बात करब जरूर, धीरे धीरे सीख लेब तब। तो हम अब वीडियो ख़त्म करते हैं। नमस्ते, प्रणाम। हमरे चैनल के ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करी।